इतने दिन बाद तो तू गवना लइके। हे आरा छानी पारा छानी चली है बाड़ी। काहे काका, काहे नहीं तू भतवा लिहो, रोटिये खाबो खाली का? ए मौसी, का लागे दुल्हनिया हमार? चुपू। काव लेबू हो दुलहिन अपने जेठाऊ से? ना हो बहिनी, जुगुर छल्ला सुखे सुखे कहा हो, तहार नौवा के जुगुर छल्ला लइया तो बड़े जोर चिटकइयू। अब दुलहिनिया काव कही कि सुखे ना होए। अरे दादा, भुला गया निकल के मुँहा से। अरे भौजी लोग, गाना वाना गावे वाला रस्म जल्दी पूरा कराओ, घाम लागत है। अरे सुखे भैया, इतने दिन बाद तो तू गवना लइके आए है, तो रसमो पूरा करम जल्दी आन हो। कहो भैया, ई शेरवानिया काहे नहीं पहिने? अरे भौजी, बियहवा में गए रहन तो शेरवानी पहिन के गए रहन, और गवन लावे के रहा तो कहन कोट पैंट पहिन के चला जाई। अरे तो कोटवा अलग रंग का, पैंटिया अलग रंग का। अरे भौजी लोग, कंट्रास्ट का फैशन है, कंट्रास्ट। ए भैया लोग, अरे सुखे भैया के बियाहे का वीडियो पीछे डारा है, जेका देखे कोई जाए के चेक कर लिहा। साल भर बाद गवना लइका आए है असो। अब यनहू का मेहरारू वीडियो में रोज देखे के मिली है। अरे बाऊ, बधाई वधाई दे दिहो हम्मा, अब हमरो मेहरारू आई गई। बियहवा परसलिया करे रहन, सो गौन ला है, वीडियो देख लिहो, हमरे बियाहे का पीछे डाला है। हे गाओ हाली सब है जनी। कढ़ाओ जिज्जी। अरे हम ही परछी, हम ही कढ़ाई। अरे चलो दादा कढ़ाई था अच्छा। अरे रहे तो जिज्जी हम कढ़ाई था। हाँ ललका भौजी तू गाओ, हमरे लोग पुरियाई। हे आरा छानी पारा छानी चली है बाड़ी कामिनी हो सखी 10 गहने लाओ। हे आरा छानी पारा छानी चली है बाड़ी कामिनी हो सखी 10 गहने लाओ। हे मैया देहली आरा छानी बहिन देहली परछनी हो फुआ दिहली सवा गाँठ। ए आपन धेरिया मैं आपन परिछौं हो सखी 10 गहने हेला। अरे भौजी लोग, सबके दुलहिन उतारे लियो, बढ़िया बढ़िया नया नया लेटेस्ट गाना गाय के उतारे लियो। हमार दुलहिन पुराने जमाना के गाना गाय के उतारत हियो सब जनी। कहो जुगुर छल्ला बहिनी, जब इनका उमरिया ज्यादा है तो पुराने जमाना गाना गावा जाता कि नहीं? जाओ भौजी, बहुत बढ़िया बात कहियो। अरे कवन बात बहुत बढ़िया होई का बहिनी? कुछ नहीं भैया, यह कहत ही ना कि अब लगाम कसी दुलहिनिया, बहुत घूमत रहे हर हर निरहू भैया के साथे। आ जवन सबके दशा होत होई, उहे हमरो होई। हे बहिनी, एक तो गाय हो नए जमाना के। अरे घूंघटे में चंदा है फिर भी है फैला चारों ओर उजाला। हे, होश खुद का है जोश में देखने वाला। हाँ, होश न खुद का है जोश में देखने वाला। अरे दादा, ई वीडियो देखे वालन का कहत हू का? अरे भौजी, अपने वीडियो देखे वाले बहुत एक्साइटेड रहिन कि दुलहिन देखे के मिल जाए जल्दी से सुखिया भैया का। ई भौजी, परछो के बाद कौनो प्रोग्राम होई कि बस खाली परछ लियो, ओकरे बाद दुल्हा बहरे निकर के टहरे घूमे? अरे बाऊ, दुलहिनिया भीतर उतर छुई हो। अच्छा, मुँह देखी जाई नहीं? हाँ, अरे खइहैं झिनको एक बप्पा अप्पा दुलहिनी खाथे का, ओकरे बाद मा दुलहिन देखा आई हमरे लोग। ए भैया लोग, तो देखो सुखे भैया दुलहिन आइ गा, बधाई दे दिहो। अब भीतर छुइहैं, आ हमरे लोग मुँह देखाब, यह कुल रसम हमरे लोग के यहाँ होत है। हाँ बाऊ, बधइया दियब ना भूल्यो, ई हमें बड़ा खुशी होई। और अपने वाइफ का कमेंट पढ़ के सुनाइब आप लोग का। हे सुखे भैया, हमरे लोग का सुनाई दिहो। हाँ हाँ भौजी, जरूर। अरे का हो पपटाहे काका, काहे नहीं तू भतवा लिहो, रोटिये खाबो खाली का? अरे भतवा हम्मे नुकसान कई देत है, रतिया में जो सूते लागित है तो उठ उठ के उ बाजी पेशाब करे के परत है। रोटिये खाइत है हम बनवा घर हूँ। चलो बाऊ, आज जीवन में पहली बार दाल चावल रोटी सब्जी पकौड़ी बरैया फुलौरी पाहई हो। हे दुलहिन हे, पाँच दाई सिंघरवा में से सेनुरा मुड़वा छुआए रहे कि नाई अपने? छुआए रहन, छुआए रहन। हे जिज्जी, अरे दुलहिनिया जौन टाय टाय बोलिस नहीं, अरे साय साय बोले के चाही दुलहिन बहुरिया का कि नहीं? अरे हे ललका, अरे पूछो तो दुलहिनिया कवन मेर बोलिस टाय टाय हो, ई नाई कि चार मनई बैठा है तो साय साय बोली धीरे धीरे। अरे चुप रहो बड़की जिज्जी, दुलहिनिया सुन ली। अरे सुखे भैया कहा था जीवन में पहली बार पान है दाल भात तरकारी बरिया फुलौरी। कहो सुखिया भैया, लई आयो मेहरारू तो कहत हो जीवन में पहली बार पाए ना आए, और जौन हमरे लोग खवाई दियल करत रहन जब पहुँच जात रहे हो घरा। अरे जिज्जी, अब मेहरारू लई आए ना, अब हमरे लोग का कदर नाई रही, अब हमरे लोग जौन खावा पियावा के कुल भुलाई जइहैं। अरे खा हो पपटाहे काका, नाई तो रोटिया तुहसे नाई कटी। अरे बाऊ, कैसे खाई ली हो? दुल्हनिया कुछ दिए लेक परी कि नाई? अरे वैसे कैसे खाई ली है? थरिया रोपाई, दुल्हन का कुछ दिए के परी भाई। हम तो बाऊ, हमरे घरे भैंस बियान बा पड़िया, और उहे पड़िया पालब पोसब, बड़ी होई जाई तो बेच के जौन पैसा मिली दुल्हनिया कुछ दई देब जेवर गहना। नहीं हो दुल्हन, वादा काम वादा होत है, आजा जौन मांगे को मांग लियो, अभी दिन नहीं आई। अच्छा, काव लेबू पतोहू? तीन तल्ला हवा झुमकी। अरे दादा रे, अरे बुढ़ऊ तीन तल्ला हवा के झुमकी नाई दे पइहैं, हम्मे अबहिन तक तरसाए हैं। अरे कहो दखिनहा, मने तू अपने बुढ़ऊ से तीन तल्ला हवा झुमकी अबहिन तक नाई मांग पाए रहियो? कहो पपटाहे काका, मने अबहिन तक तू नाई दखिनहा का झुमकी दियो हो? अरे मर्दे, वादा कई दिया चाही झूठो, खाई के निकर दियो। इतना महंग चीज मांग लिहिस, कहाँ से दे पाइब? अरे ऐसे दखिनहियो मांग लिहे रही मर्दे, हार और सोने कंगन, बताओ कहाँ से दे पाइब? तुहूँ झूठा वादा कई दियो मर्दे, वादा वाला काम ठीक होत है। अच्छा अच्छा, ठीक है। ये का सलाह करत हो? अरे कुछ नाई, है कहत रहन झिनकुआ के बप्पा के कनवा में कि बनवाए देब दखिनहिया करती तीन तल्लहवा झुमकी मरेस पहिले। ये दादा, ये मोरी मैया, तो का कर झिनकुआ के बप्पा के कनवा में कहत हो बुढ़ऊ? अरे जोरे कहते हो, सब सुनत तो गवाहो रहत। ए मौसी, का लागे दुल्हनिया हमार? अरे का लागे दुल्हनिया तहार? हम तोर मौसी होई और सुखे भैया हम्मा भौजाई कहत हैं, तो दुल्हनिया तोर मौसी भरिया। अरे ई मुनमुनवा ई पदवद कुल जोड़ के पूछ लेत बाय। अरे नाई, बड़ा बुद्धिमान लड़का है। अरे जैसे जुगुर छल्ली के पेड़वा में अमवा तूरे जात बाय, वैसे अबहीं नई नई दुल्हनिया ही तो एकरे लगे बहुत आई। और जब अमवा के सीजनवा खतम होई जाई तो जुगुर छल्ली के पेड़े तरे ई भनक नाई परी एकर। अब जुगुर छल्ला बुआ अगर मिली है तो कहि देबा कि तुहे पोपटाहे काका कहत रहे जुगुर छल्ली। अरे तोरे डर नाई लागत है हमारा नाव लेत है? हे लाला, अरे हमार बुढ़ऊ हुआ तो तोर बाबा लागे रे, पोपटाहे काका ना कहे कब्बो। अरे जब तू ही हमार नाव लइ लियो पोपटाहे पतोह होई के कि पोपटाहे काका ना कहे कब्बो, मने नौवा सोझे लइ लियो तू हमार। अरे दादा, सिखावत सिखावत अपने नाव लइ लिही। आ जिज्जी भुलाई गए तो का करी? अरे हे बाऊ, सभे जने खाओ जल्दी हो, नाई दुल्हनिया यह कही कि बैठ के बकवाद करत है, के जने भुखानी हो बेचारी तौ। हे ललका मौसी, जब तू दुल्हन बन के आए रही तो वही सब तुहू बैठावली रही गुलाबी रंग का पहिन के, तब तो बाऊ तुहू भुखाई गए रही हो, तब तो जानत हो कि दुल्हनिया भुखाई जाई। अरे दादा, अरे हमारे जिज्जी, अरे फुरा कहा था मुनमुनवा, अरे जब हम दुल्हन बन के आए नी, उ बकौदी करिया रहा सब घंटा भर, और हमरिया मारे भूख के पेट पिराए, तो यह सोची हाली से खाए के भाग जाता सब जने, तो हम हो पाइत खाए। हे खाओ हो सब, नाई ठंडाई जाई। अरे सुखे, तहार नियत हम समझित है, मेहरारू मोहात हो, तू सोचत हो भुखानी होई, बात सुन लियो ना सबके। अरे ऐसन बात नाई है, खाओ मर्दे ठंडाई जाई। अरे पूछो हो झिनकुआ क अम्मा कि हमसे का होली दुल्हनिया भीतर रोपाई। अब भागो भला भा, भीतर रोपाई नाई कही जात है, थरिया रोपाई कही जात है। अरे उहे जौन कही जात हुए। जवन कही जात हुए। हाँ। अरे पूछबू? काव लेबू हो दुल्हन अपने जेठाऊ से? अरे हे झिनकुआ के बप्पा, अरे झूठा वादा करियो मर्दे, नाई हमार बेइज्जती होई जाई जो तू सही सही देवे लगबो कुछु। अरे चुप रहो हो छेदी काका, बौरान नाई है, इतने महंगाई में कुछ नहीं देवा जाई था, हमहू फ्री में खा लियब। अरे बताओ हो देवरान, कितना देर करबू? एक दाई दुल्हन कहा थी, एक दाई देवरानी। अरे देवरानी लगे रे मुनमुनवा हमार वै। का लेबू हो दुल्हन? हाँ दुल्हन, झट से बताओ। अरे हाँ चक्का कुछ मांगे जेठ हुआ। ज्यादा बड़ा कुछ नहीं मांगी थे, एक ठो सोने का चैन दे दिया और हमें दिल बना रहा है हमरे दुल्हा का, हमार फोटो लाग रहा है। अरे का होई हो छेदी काका, ई तो बोर दीस दुल्हनिया हमें। अरे चुप रहो मर्दे, चानी के चैन बनवाई लिहो, सोने के पानी चढ़वाई लिहो। हाँ हाँ, सही कहो, सही कहो, सस्ते में निपट जाओ नहीं। हाँ। का हो मर्दे, का सलाह करत हो दोनों जने? अरे यह सलाह करत रहन कि एक ठू तू और तोहार दुल्हनिया दोनों जने मिलकर फोटो खिंचाई के दे दो, हे लगवाए दे मलवम। अच्छा अच्छा बाऊ। अरे का भई रे, काहे रोवे लागे रे मुनमुनवा? एतना देर तक सब जने बतुआत रहा, हमरे टट्टी लाग गए। हाँ, सार खाना खाए जाइत है और टट्टी टट्टी करे लाग। ये मरते तोहरे यही लागे टट्टी लागे के रहा हो मुनमुन। जा जा भाग या कहिया तब खाए। दुल्हनिया का सोचत होई? चल करा लाई तोका। जा लाला जा, नहीं ही कह देबे।